हो बउरहवा बलम हमें मिल ही गया, बउरहवा बलम हमें मिल ही गया। हो बउरहवा बलम हमें मिल ही गया, हो बउरहवा बलम हमें मिल ही गया। हँसिया अउ खुरपा घर में धरा बा, हँसिया अउ खुरपी घर में धरा बा। हँसिया अउ खुरपी घर में धरा बा। हो चाकू लइके निरावै चला, बउरहवा मरद हमें मिल ही गया। हो चाकू लइके निरावै चला, बउरहवा मरद हमें मिल ही गया। अरे बड़की जिज्जी, अकेले पाथी डारत हऊ बहिनी, हमका नाय बलाऊ। अरे तन्ने भले आई गए रे, तोहने नन का हम याद करते हैं, बहुत जोर से होसान रहेन है। तन्ने जानत है कि तोरे बिना हमार जियरा नाय लागत। जब तोहने हमरे लगा बैठा रहत है ना, तो हमका बहुत नीक लागत है। ए बड़की जिज्जी, बुढ़िया हेरती बा, पता नाय का बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कहि के। कहती बा मोटकनी कहाँ गए भैंसिया गदहिया, ओका कब्बे से हम बलावती है। का कहत हऊ, भतार काटा हमका गरियावती हई, हेरती हई, ऊ का करे का? उनका तो बताए के आ रहे हैं कि हम जात हई गोबरा पाथे। अब मुला पाथब ना तो क्या पाथे बहिनी? पूरा दिन बहिनी यही गोबर पुरवा रहत है, झुराई जात है घाम लागी के। अब बहिनी निच्छा ने हमा गोबरौला चाली डारत है, तो का करी ना पाथी डारी? आवे दा, आवे दा बुढ़ंचा भतार काटो के, अब्बे उनके खबर ले आई थे। अरे कहाँ गए रे लोला लाल के नानी? कहाँ उखड़ी पड़ू सब का सब जनी? अब बूढ़ धसती हऊ। मिल जा, मिल जा भतार काटो लोगे, तोरे सबके आज इज्जत उतार ले आई थे, जौन अपने मन के भय हऊ सब। कथियो बड़की जिज्जी, बुढ़िया केस के गरियावत बा? हाँ? यह देखा, यह देखा लोला लाल के नानी लोगन का तीन तीकर महाबीकर बैठ के, बैठ के कौनो साजिश रच जात बा हमरे बिटियन के खिलाफ। अरे इनके सब का काम ही है बा 24 घंटा का, और दूसर काम नाय सूझत। ई बतावा बुढ़ंचा, काम नाय करते तो का हियाँ लड्डू छानत हई? आय? तोका देखात ना, सुझात ना, दिनहुनी होई ग बा दिन में तोहरे, अन्हराई गए है उ बिटिया के पौते। ए, आखर हम गोहरावत हई, एक टोक तोहरे सोन बताए ना सकतू कि कहाँ हऊ, कहाँ बूढ़ी धसी हऊ। अब बुढ़ंचा भतार काटो, तोहरे मुँह में खोंस देब लुक्कारा जरते, मुँह जाए तोहर भुलभुलाए बताई दिया थाई। आगे खाए के पैदा बाड़े बुढ़ंचा, जब बोलबू तब अंगारे बोलबू। देखा लोला लाल के नानी केतना जबर लोला होई बा, कैसे बोलत हई ये। बतावा बुढ़ंचा, कहियो प्रेम से तोहरे बोली निकरत है कि छोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया, बड़की पतोहिया कहि के गोरा हमरा सोन आनंद होई जाई, जीव जुड़ाई जाए सुन के। आय, हमेशा भैंसिया, गदहिया, मोटकी, यह कुल तो कहा तू, खवाए पियाए रहू हमरे सब इनका। अरे, हमरे सब ही मोट हई, तो अपने माई दादा के बदौलत मोट हई। बचपने से खवाए पियाए रहे ठूस ठूस के। तोहरी ना, लड़कन का सुखंठी नाय पकड़े रही हमरे खिया। हाँ, कि खाए बिना झुरवाई ले नहीं सबका। हड्डी, हड्डी सब, सबके देही बचा बाय। फूक मार दे तो उड़ जाए। वो मेरा लड़का बच्चा बनाए हऊ तू। सबका जानती हो, सबका माई दादा वैसे बनाए। नहीं, नहीं बूढ़ा। हमरे सन एक एक किलो दूध दूनो टाइम पियत रहेन है। तब ई दहिया बनी बा, ऐसे सेती में नाय बनी बा, झुराए, झुराए। ए लोला लाल के नानी, एका मोटापा नाय कहते, खवाई पियाई नाय कहते, एका हहप्पन कहते, हहप्पन। दलिद्दरे के बिटिया रहू, दलिद्दरपने कहे रहू सारी जिंदगी, काव पाई, काव डाई लेई, काव पाई, काव ठूस लेई, हमेशा घर भर केवल हाहे तो गेड़े रहा। कुछ कह पावत गए जिंदगी में तार बाप दादा, केवल खवाए तो हैं। हाँ, कह रहे हैं दलिद्दर रहू, तो नाय कहे लावा कुछ धन दहेज दे देई। छूछे हाथ हिलावत भेज दे अपने नानी का, लई जा, हाथी बान्हा हमार। बुढ़ंचा भतार काटो, काव दे दिए तू का, घर दुआर तोहरे नाव कइ दिए, केत्था लायक रहू तू, जेत्था लायक रहू ना, ओकर चार गुना बाप महतारी हमार दे रहे हैं। दलिद्रपना तोहरे सवार रहा है, मुँह फाड़ के मांगे रहो, ये चाही तो वो चाही। अरे कुछ आँखी तोहरे सब घर में नाई देखे रहा है, काव पावे काव ले लिए, काव पावे काव दूसरे के बटोर लिए। मान के कपड़ा, मान के लत्ता, मान के लड्डू, बतासा, खाजा, मिठाई, पूरा गाँव भर खोर गन्हान है तोहरे बुढ़ंचा, हम नाई जानित। मान के तू का अंगूठी, तोहरे मनसेधू का अंगूठी, हंडा, बटुला, परात, अब बहिनी 10 ठो तो फूल के थरिया हमरे मिली रही है। अब बहिनी दुई खांचा तो बर्तन मिला रहा, कुल बुढ़ंचा खाई ली, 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 कुल बटनी बांट दी सबका, अपने गाँव जवार में रिश्तेदारी में कुल बांटी हैं। सीकड़ देहें, अंगूठी देहें, टीवी देहें, बेड देहें, सोफा देहें, अलमारी देहें, काव काव गिनहाई बुढ़ंचा, काव काव देहें, तू काव दिहु आज तक हमका? एक ठी सरी लही एक ठी दिहु है, तोहरे जुरा है कुछ हमरी ताई, तोहरे तो कुल बरी जात है, सुलुक जात है, जब हम कुछ नाव ले ले तो भखोली आई जात तोहरे तुरंत, हैया माई लोक लेती तहार कुल। जुरा रहा तोहरे, आय? दरिद्र की नाई बियाह करे चला गया, टूटही गाड़ी, गाड़ी लइके, उहो नाई सुबह ते गाड़ी घोड़ा लइके चला जाए। हमरे गाँव सूदो चमार के बारात वस ना आया, जस बारात लइके गए रहा है। हाँ, और दुल्हा का पहिनाए के भेज रही, जौन हमारे बाप कपड़ा दे रहा बहिनी, उहे कपड़ा पहिनाए के भेजे रही हैं। ये से इनके एक ठी बात ना जुड़ा रहा, घर में उहे पहिर के गए रहे, जौन हमारे बाप दे रहा, ना तो नंगे चला जाते बियाह करे। कपड़ा के कुल घर है। हाँ? इन्हीं काव काव इनके बताई देई हम। आज जाल हमरे पितको चढ़ गवा इनके पंचायत सुनि के। जब देखा तो हमका गरियौते रहत, आज हम कुल बक्की डारब। अबहिनी इनके घरे आए हैं, सो सुबेते दुइ ठी थरिया लोटा नाहीं रहा कि दुइ मनई के उठाए दे सुबेते खाए पिए का। ए बहिनी, एक्के घरे में पाँच पाँच चूल्हा जलत रहा है और मुँह हमार करिया होइ जाए फूकत फूकत, ना लकड़ी और ना जंगरी इनके घरे। अब बहिनी उहे भीज भीज ओद ओद कंडी लाई लाई दइ दिए, कहा इहे झोंका, इहे झोंका। बताओ बहिनी कौनी मेरू बरत है। अब बहिनी धुइहाए धुइहाए वही सुलंठाए सुलंठाए बहिनी हमार आँख दीदा फूट जात रहा है। ऊपर से जब बहिनी कराही में तेल डारे बैठी, दाल छौंके बैठी, तो हमका कुल नाप से मिलत, नाप नाप मिलत रहा बहिनी। इतना चाउर डारू, एक कटोरी दाल डारू, और उहो बहिनी अरहरी का दाल नाय, मटरी का दाल बहिनी, मटरी के। और ओका खाते बहिनी जौन पेट खरारी हमरे पकड़ लिए, वहू को सुभीता नाय रहा। अरे बहिनी कौन कौन गति बताई, अगले वीडियो में सब बताऊ। हमार वीडियो सब देखत जा, लाइक सब्सक्राइब करत जा बहिनी लोग। अब आपन जितना हमरे ऊपर भीज बना, कुल तोहरे सबका हम गाय गाय से सुनाई देबे। घंचा जबे देखा तबे हमरे नैहरे के ऊपर जौने पहिए तौने कहिए। अब इनके बहिनी सुबीते ना एक ठी कोठरी रही है हमरी ताई, और ना बहिनी इनके दुइ ठी बर्तन भाड़ा रहा। अब बहिनी टूटही थरिया रही दुइ ठू। अब बहिनी माजत रहेन एक दाँव बैठ के, भूहो बहिनी भूसी से। आजकल के मेहरारू साबुन सोडा से माजत ही। और वह करिया करिया बर्तन बहिनी बैठ के भूसी से रगड़ी। और बहिनी हमार अंगुरी बहिनी वही थरिया में गए फंसी। अरे मोरी बहिनी, वही घरा भरे में कूद कूद चिल्लाने बहिनी, केउ एक पुतरा देखाए नाय परा है कि का भय बा का नाय, तो कैसे देखाए परे? पेली लेती, ठूस लेती, सुबह सुबह निकल जाती घर दुआरिया दिए। जब घर दुआरिया दे के फुर्सत पइहे तब तइहे। और बहिनी अंगुरी हमार वही कट के, आधी अंगुरी कट के झिररा होइ गई भाई, झिररा। तब वो एक टिकिया दवाई ये दहिजरा के पूते केउ नाय कराए हैं, नाय बुढ़ंचा इनके आँख फूट गई रही, बहि गई रही आँख निकल के। कहीं जा खाना बनावा बहिनी, पूरा टहल बहिनी हम वही हाथ से करत रहन, काव काव बताई देई बहिनी इनके गुन।